अरे गिने तो दिया वो यार। अरे गिने तो दिया, है वो 20,000 है, वो देख लिया ना हम, है। तो हम कल्लू नजर आई थे, फेयर एंड लवली वाले हमसे ऐंठ लिए थे। कितना? 1,38,000। हैं? 1,38,000। अभी ना 8 दिन हमें बाहर लाइट लगवा, इतना बिल हमारा आई क्या है? अरे पकड़ ला है, पकड़ ला। कि कमरिया टूटे रे ननदी। हाँ पंडित जी, पाए लागी। खुश रहो, खुश रहो। ठीक है, कहाँ चले हो? अरे, यहीं गाँव में शादी रहा, तो बाजार में पतरा देखे। कितना पाई जाबो हो? कितना मिली? 500 रुपया मिल जाए, कितना? बस? तब का? अरे मर्दे, एक दिन में तो 50,000 रुपया कमवाई देब। वो कैसे? जान नहीं पायो? कैसे? आँखी में के हम काजर निकाल के कमवाई देब हो। आँखी में के काजर? हाँ, नहीं समझे हो? नहीं समझे। ए यार, रह जाबो एकदम बुरबक है, पुराना मिसाल होई। अच्छा। वनही के समनवा ऐसे इज्जती दी है कि अरे भैया, 50,000 ले लियो, 20,000 ले लियो, ऐसे आराम से दी है। तब? और का? करबो? देखो, वो हम चोरी वोरी हमें बस की बात नाहीं है। फिर वही यार पागल वाली बात करे हो। तब का? चोरी वोरी नाहीं करे के, का कहन तू, ऐसे बाबू भैया कही कैसे दी है रुपयवा। अच्छा। भैया इतने ले लियो, इतने ले लियो। अच्छा। हाँ। तब चलो। का हुआ ही लिया देखी। अरे हुए, पत्थरा हुए, जो पत्थरा बस ही है, इम तो बताया था वाला समय। अच्छा। हाँ, तो गाँव के लिए वाला समय खराब होइ गया। तू खाली बन जा साहब। हाँ। ठीक है? हाँ। अब बिजली के बिल चेक करे का। अच्छा। हाँ। अब चलो, अब कनेक्शन तो काटे में हम माहिर हइये हन। हम काटब। तो चलो। अब तू खाली बताए हिसबवा, जितने तू बताए ले जाओ, आधा आध। तो ठीक है, बताए दे। चलो। यह केबिल ताड़े रहो। हाँ। अब की यह काटे का है। और सुनो, हमें कहूँ मार वार न खियाओ। तू ना पहले डराए जात हो। हैं, आज तक कितना दिन के लूटा गए। बस ये जात सीधे। ए, घरो वरो को बढ़िया बना है। के रंगावो हो बे। हाँ। बढ़िया कमाई। खड़ी, पैसा मिल रहा है बस। क्यों आए हो? तू बोलत ना है, देख क्यों? ए, उठबो। खुश रहो, खुश रहो। हाँ, लियो। इन्हें लग रहा पहले कहाँ रहा बाबू? अरे, कहाँ लाइट बिल आवा है? हाँ। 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 5,20,000। हाँ। तो ओका भर दियो लाइट बिल। 5,20,000 कैसे आई गया? तब का? अरे कैसे ना पैसा है साहेब, आदि दियो जाए, खंभो पर चढ़ के काटी बिलाई। नहीं, नहीं, दिहे, दिहे, दिहे। तोरे मध्य इतना कितना है वो कुछ? 5,20,000 आवा है। हाँ। और तुम्हें भरे के चाहिए। अरे ठीक है, भर दियो, लेकिन एक किस्त वाइज कह दियो। किस्त वाइज मतलब कि 10,000 रुपया महीना। इकट्ठे तो भर नहीं पाए, लेकिन इतना कैसे आएगी यार? ज्यादा नहीं पंखा लगाए हम। मने कलरवा नहीं देखा था, कौन कलर लागा है? घर बना है, तब से तू लाइट बिल नहीं भरे हो। वो तो सही है, लेकिन इतनो ना आओ चाहिए यार, बढ़िया चेक कर लो। अरे बढ़िया चेक करे, मैंने नोटिस पर नोटिस तोरे घरे आवा, तो नहीं मालूम पड़ा है। ये कौन नोटिस नहीं आवा? कब आवा नोटिस? नहीं आवा है वो। अरे भेजे नोटिस, साइन कब आए इनका? तब कब? हमरे लगे नहीं आवा यार। अरे आवा है वो, तू भरबो कि नहीं? भरब, भरब, कुछ कम करो। का कम करिए? 20,000 ले लो, 10-10 हजार मुँह तो ले लो, 5 लाख दे दियो, सरकार ले जी यहाँ का। अच्छा, चलो ठीक है, 3,20,000 दे दियो। बाप रे, तो 2 लाख कम कर दिया ना, कितना कम कर दिया अभी महीना में? 2 लाख। गड़बड़ लागत है, इतना कैसे लाइट बिल I जी बहू? चलो ठीक है, छुटकारा दियो नहीं तो 20,000 दे दियो हमरे कहिया, हाँ। और 3 लखवा तोहर किस्त वाई किस्त, बिहान आए के हम तोहर बनाई देब। हाँ, ये काम बढ़िया। चलो, तो 20,000 दे दियो। साइनिया उनिया करे पड़ी? हाँ, साइन करे पड़ी। लाओ। तो तू ही समझाई दे, वो तो बैठ गए। चलो। अरे लड़ो ना यार। अरे यार, सोवा तो जैसे दवाई लिख दी। अरे चाहे जो लिखा, मिल गए पैसा। अरे हम आवे थी। आवाज आवत है रे, खर, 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 खर। एका धई ली तो यार, गुटखा पानी खा। नहीं। अरे, नहीं। अरे, रहाई दो कुछ तो यार, जब 20 रुपया धई लियो, 20 रुपया धई लियो। नहीं, यक्को नहीं, धई लियो तो यार। अब काटी का चढ़ी का खंभो? दे दो, वो दे दो। अरे, गिने तो दिया वो यार। अरे, गिने तो दिया। है, वो 20,000 है, वो देख लियो ना हम, है। चलो। चलिए तो। अरे हाँ, ठीक है। बोल, बोल भैया। अरे, बढ़िया। हाँ, बस, बस। चल, दूसर देखा जाए। खुश रहो, खुश रहो। वही लोग भुलाए करे का, चल गया करे। ए, अब तो पिलास उठावत रहे, चलो। हाँ, चलो। ए बुढ़वा, बुढ़वा। ए कल्लू। या हो? तोहे हम कल्लू नजर आइत है, फेयर एंड लवली वाले हमसे ऐड लेत हैं। बुढ़वा कौन कहिस? ये कहीं। तुहे मार के खलियाई लेबे हम। तुहे बूढ़ नजर आइत है। अरे गुस्सा ना, चचा बताओ का नाम है तोहार? चच्चा तुहे नजर आइत है हम? आय? अच्छा, तोहार नमवा का हो, नमवा? का नाम है? हमार नमवा मोहन है। है हो? है नहीं, लेकिन लिख देता। कितना बना? 1,58,000। 1,58,000 आवा है तोहार। आवास आवा है का भैया हमार? आवास ना आवा है, बिजली के बिल आवा है। बिजली के बिल आवा है? हाँ। आओ बैठो, पानी वानी पियाई, आओ। अरे चलो, पानी वानी तू लाओ, हम बनाई। एनहरिन के रुक जाओ, हम बताइत हन। अभी लाइट वाइट जुड़इबे नहीं किहन, अब इनरे यहाँ लाइट बिल मांगे। अभी जात रहन बम्बई से आइन, सोचेन कि लाओ छतई लदाई ली, लेकिन इनरे यहाँ चूतिया बनावे। रुक जाओ, आज इनरे तो खैर ना है। रुक जाओ, इनरे के आज बताइत हन। कहो साहब, है लागत जबरे माल मिली। नहीं, बिंदास मिलबो नहीं करा है। हाँ। मिल जाए, बढ़िया है। ओ साहब, जैसे मीटरवा ना लाग होए तब? इसका मतलब तुम मीटर नहीं लगवाए हो? नहीं। लाइट का चोरी कर रहे हो, तुम्हारा बिल और बढ़ेगा। बढ़ाओ। तुम्हारा होगा 2,20,000। 2,20,000 देबो तो छुटकारा मिली। हाँ, तुमको भरने पड़ेगा वो भी। हाँ। और जैसे हमरे घरा कनेक्शनवे ना हो तब? कनेक्शनवे ना हो तो कटिया फंसाए हुई साहब, हाँ। बढ़ाओ बिला। बढ़ाओ। हाँ, कटिया तो फंसाए न हुई। 2.5 लाख तुम्हारा हो गया। 2.5 लाख? हाँ। और का? और उसको तत्काल भरो तुम। हाँ। अब्बे कनेक्शन तोहार काटब हम। कनेक्शन कट जाएगा। अभी तक हम इतना बड़ा होइ गएन, ये महल लाइटिए नहीं हम देखेन कि लाइट का होत है। अभी हम छते नहीं लदवाए हैं, छता लदवाई तो लाइट वाइट लीत, तो तोहरे लाइट के बिल कैसन मांगत हो? मामला सब तोहरे चूतिया बनावे आ हो। अरे हाँ? साहब, निकल लियो अब्बा इधर। या एक तार का, या। अरे तार के छोड़ो यार। हाँ। बात करत हो, अरे एक जगह बहिन पकड़ गए हो, ओकरे मीटरवे नहीं लाग रहा, कहे तो काटो, काटो, इनके बिल काटो, नमो है ओकर? नमो तो ना है ओकर। तब काहे लेके गए हुए हैं? बच गए ना तो पेला जाते ऊपर। हाँ, अभी तरवा मिल गया तो एकर लाओ काटिन लेवा और का? काटो। चलो देखा जाता कहाँ तक है, केकर हुए। यहीं तक है। देखो, मने घरिया में कनेक्शन लिहिन है। हाँ यार। देखा तो? अरे, चोरी करत है खाली बिजली के सरासर। इनके कितना है, कितना है? इनके है 38,000। 38,000? हाँ। 1,38,000 कटाओ। 1 लाख। हाँ, ये बोलो। बताओ। अब ओ बद्री प्रसाद। हाँ, का हुआ है? अइबो? का, बताओ। बताओ साहब। का हुआ? तो लाइट बिल आ है। लाइट बिल आ है? हाँ। कितना है? 1,38,000। हैं? 1,38,000। अभी ना 8 दिन हमें बाहर लाइट लगवा, इतना बिल हमारा आई गए। तो मने घरिया में लाइट लिहा हो, भैंसियन के पंखा चलवाओ सो। तो मने इतना 1 लाख कितना आई जाई? तब कहो। अरे ब्याजवा तो लागत है। अरे ब्याजवा लागत है, कितना 8 दिन में ब्याजवा लगाई देबो तोरे भाई? भाई जमा करे को जमा करो ना, काटी का केबिल तोहार। तू काटो। काट, काट। अरे कहाँ काट दी साहब, कहाँ है खंभा बा जौन काट दी? तो खंभा पे चलो। हाँ, चलो। अरे रुको बाबू, अगर पीछे से जमा कर दे बाबू। बाबू लाओ कुछ, कुछ तो जमा करबो। अबे ना है बाबू, अगर पीछे से जमा कर दे बाबू। 20,000 दे दो, 20,000। कहाँ पाई अरे वहाँ एंट्री करे पड़त है, वहाँ कटबे नहीं करे, कहाँ पाई जाई? चलो काट दे यार, हटाओ यार, चलो। चलो काट दी, काट ही देता। काट ही देता, जाई तो। तो तोरे दम हो तो काटो। चलो, चलो। काटो तोरे दम हो तो। हाँ, चलो। काटो। चलो। अरे बहन, जमा कर दियो भाई, खंभवा तक नहीं पहुँचे हम। गेहूं कटी तब वो लाइट बिल जमा अरे तू काटो यार, काहो परेशान करो, चलो, काटो। काटो तू। अरे छूट ले लियो कुछ अभी। फिर कैसे चल काट यार। जब तक गेहूं नहीं कटी तब तक 1 रुपया नहीं जमा कर। चलो तू काटो लाइट। मने 20,000 तो मैं मांगी था ना, दे नहीं पाओ तो 20,000। चलो काटो। अबहिन देखो चढ़े ना है ना, अबहिन चौकियर है, अबहिन जमा कइ दियो। जब तुमसे कह दिया हम, 1 रुपया हमरे ना है, गेहूं कटी तब हम लाइट जमा कर पाइबे भाई। तो हम काटब। तो तू काटो, तोहरे दम है तब तू काटो। काटो, काटो। अरे बताओ, घारी में यहाँ लगवाओ तो पंखा ही है। हाँ, बताओ। हाँ? तो तू और काटो। लाइट बिल मांगो तो ये काटो काटो चिल्लात है। हाँ, तो कहते हम चलिए काटो, हो साहब। काटो। तो तुम काटो। अरे बहन, चौकियर जमा कइ दियो। उसे कह दे कि जब तक गेहूं नहीं कटे, तब तक रुपया हम नहीं जमा कर पाए ना, हमरे है 1 रुपया। तो चली। तो तोहे दम हो तो कहीं तो काटो। अरे यार, 10,000 दे दो साहब, 10 कह दियो। अबे, हमरे 10,000 दे दो, हटाओ। 5 रुपया, हम 1 रुपया नहीं, अच्छा मनी नहीं दे सकी थी। पकड़ो इनका। काटी? हाँ, काट। अरे साहब, वो चप्पलवा भुला गए यार चढ़े वाला। कब? अच्छा, तो सुबेरे काट देबो। तोहरन का बगैर काटे अब जाहू नहीं दिया। काट के जाई। अरे तो लइटिया तो हम तोहार काटब, पछलहरवे आज काट लागे। तू कहीं काट ना काट, तू जाए ना तो बांध देबे। चप्पलवा तो नाय लाइन चढ़े वाला मत। हाँ? सवेरे आके काट देबो उसका। सवेरे काट दे जाए का। लो काटो। हाँ। काटो। अरे ई का? का? डंडा का होला यार? काटो। अरे ये पहाड़ कैसे हम चढ़ के काट पाइबो? काटो, काटो, कैसे ना? ये लो। काटो। बड़ा काइया है हो। काटो, काटक के लिए। जाबू। काटो। चलो। अरे, तोहार लाइट पाला जाबो तोहरे अगर बगल लइटिया हमार काटे चला गए। लइटिया तो हम तोहार काटब। तो तुहां बगैर काटे तुहां जाहो ना, जब ही मारा जाबो। अरे हम काटब काहे नहीं यार, हाँ। सुबेरे आए काटब हो, फिलहाल भुलाई गए हैं। हेलो, ये भी लेओ। यार कुल धरे है। मराई डरबो तू, 11,000 हुए। ढंग तो हइये नहीं है। काटो, चलो। सुबेरे काट देबो। और जिनिया बगैर काटे तू चला गयो, तो खपड़ैया पिलसो फोड़ दे, दोनों जन का आया है। चौपड़ी लेके चलत है। देखत है, 1,38,000 बिल बताया है। हमार तोहरे लइटिया काट के जाओ, हाँ, तो काटब काहे नहीं? तोहार तो फोड़बे करबे, नोक फोड़ दिया वही लागे। हाँ, लेकिन हम सुबेरे आके काट देबे। काटो, को लाइट चली, चलो काटो, लाइट काटो, काटो, काटो का, बगैर काटे तो जाए जाएगी। काटी हो साहेब, बतायो। हाँ, काटो, काटो। एक काम करो, 1,38,000 हमारा है, तो हमें तो चौपड़िया दिखाओ। चौपड़िया लिखा है, तब का दिखाई? देखा जो पहले मुँह, अरे भैया, लिखा है, बहुत लिखा है। है ना, तो हाँ। बिना रुक जाओ, देखे दियो। ये वहाँ तो पूरा सादा पन्नवा दिखात है। कहाँ हमारे 1,38,000 है बाबू? बिला कहाँ है? बिला दिखाओ, कहाँ है? कहाँ है बिला? बिल उल नाई है। हाँ। हम पंडित होई, हम गाँव गाँव कुंडली देखी था। हाँ। 200 रुपया हमें पकड़ ला है। पकड़ ला है? हाँ। 200 रुपया हमें पकड़ ला है। जाई सब आओ, ए। पकड़ ला है? अरे रुको हो। पकड़ ला है, पकड़ ला, पकड़ ला है, पकड़ ला है। अरे बाप, मार डारी रे दौड़ाए के, तो चूतिया बनाए के रहे, लाइट गाँव गाँव काटत है, अब मारे डारत है मैं। अरे बाप रे बाप, अरे दादा, हाँ पर तो टीबी मरीज है, अरे बाप रे बाप, मार डारी रे बाप, ऐसे गाँव चूतिया बनाए बनाए पहुँचत। का यार पंडित, तू हो बड़े धोखाबाज यार। का भाई? का भाई? हाँ। अरे यार, वो मार खवा के हम भागे, खप धोई तू। तो मैं का चाहता हूँ, मारा जे का तो समझ। अरे यार, तो तू भागे नहीं चाहिए ना। वो मार वार नहीं खाए पाइबे है। हाँ। हाँ। तो ठीक है, का तो आधा पैसो भूल जाओ। काहे भूल जाओ? वैसे का काहे? मार पर आ जाइए, ठीक है? मार ले, चलित है हम। तो मार ले, पैसा नहीं, नहीं। पैसा दे दे, ऐसे कैसे नहीं देबो? चलित है।